का भा भइया, काहे रोवत ह? हुआँ ऊपरा बैठा आसमनवा मा। हमरे कंजूस बपवा हम्मे मारिस है। अच्छा? अच्छा नाई घंटा, हम्मे मारिन है और तू कहत हौ अच्छा? अरे लेकिन वह पे बैठा है, उतर आओ यार, नाई कहूँ गिर उर परबे तो नौ के लकड़ी 90 खर्च और आफत होई जाई। काहे मारिन है तोका, ई तो बताओ। हुए हमरे भाइन, लेकिन जान लेव बहुत बुरा लागत है हम्मे। अब काव बताई बड़के बप्पा, हमरे बप्पा एतना कंजूस है, हमसे कहिन एक एक सीढ़ी छोड़ छोड़ जीना चढ़ा करो, चप्पल कम घिसी। अच्छा, तो हमहू चार चार जीना छोड़ के चढ़े लागेन, बस पैंटिया के मेनिये फाट गवा। हाँ, तब और का, वो एक नंबरी है तो तू 10 नंबरी हौ। अरे बड़के बप्पा, कंजूसियो के हद होत है। कलिया गए रहन बजारे, हम कहन हम्मे खरती केरा खरीद दियो। केरा ते ढेर खाबे करत है। हाँ, तब ठेला वाले से पूछिन केरा केतने के दियत हौ? अच्छा, तो ठेला वाला कहिस कि 3 रुपया का एक केरा दीत है, तो हमरे बप्पा कहिन कि 1 रुपया के दई दियो। कंजूसी के हद होत है। तो ठेला वाला कहिस कि 1 रुपया के तो खाली छिलका आई। हमरे बप्पा ओका फट से 2 रुपया पकड़ाइन, कहिन एक काम करो, केला दई दियो, छिलका धई लियो। तोरे बप्पो लेकिन पुरुष नाई, महापुरुष हैं। एक दिन के बात हुए, डीटीएच के छतरी सही करत रहे, अचानक गिर गए धड़ाम से। अच्छा, काव घंटा अच्छा, गिर परे हड्डी चुरकुन हुए से बचा। गिरत मा बीच में खिड़की आवा, और मम्मी खाना बनावत रही, कहत है, "आज हमार संती खाना ना बनायो।" सोच लियो केतना कंजूस है। अरे बाप नाई, कसाई है कसाई। एक दिन तो मम्मी के हथवई काटे लागे। अच्छा, काव घंटा अच्छा, केहू का हाथ कटत हुए तुहे अच्छा? तो मम्मी पूछे लागिन कि काहे हमार हथवा काटत हो? तो कहत है डिटाल के शीशी फूट गए है, तो सोचित है बर्बाद न जाए, यही पर लगाइब। बहुतै महान है तोरे बप्पा। ऐसे एक दिन और गएन इनके साथ, गए किराना के दुकानी पे, कहिन कि हमरे बरस के एक बाल टूट गए है, हम्मे एक ठो बरस दइ दियो। अरे तो बरस मा एतना बाल होत है, एक बाल टूट गए तो बरस लिए कवन जरूरी है? इहै बतिया तेजू गुप्तौ कहिन, कहिन एक बाल टूट गए तो बरस नवा लिए का कवन जरूरी है? तब जानत हो काव कहिन बप्पा हमरे, कहत है खरीदब मजबूरी है, काहे से बरसवा के उहै आखिरी बाल रहा ना। धन्य हो प्रभु, पिछले महीना उनका तबीयत खराब होइ गए। हाँ, हाँ, जानित है, हैजा पकड़ लिहे रहा। लेकिन डॉक्टर तो चिकनगुनिया बताइन रहा। हाँ, हाँ, ओकर साइंटिफिक नाम हुए चिकनगुनिया। तब आगे सुनो। सुनाओ। तो सबका बोलाइन, घर भर सब इकट्ठा होइ गए, सबके बारी बारी हाल पूछिन, कहिन और केउ छूटत तो नाई हो? तो सभे कहिन नाही, सभे यही हयन। तब कहत है, सभे यही हयो तो पिछवा कमरवा के पंखवा काहे चलत है? बताओ, कंजूसी के हद होत है। हमरे नाना के परछाई लाग गए है इनके। अच्छा, ऊ कैसे बे? वनहू जात रहे बम्बई, एक ठो ट्रेन दुर्घटना मा निपट गए। जात जात जानत हो काव कहिन? काव कहिन? कहिन बहुत बढ़िया भवा कि रिटर्न टिकट नाई लिहे रहे, नाई वो पैसा बर्बाद जात। रुक जाओ हरामखोरउ, तुहैं खियायन पियायन एतना बड़ा किहन, अउ तू हमरे बुराई करत हौ। लेकिन वही दिना तो अपने कहत रहो कि आदमी अपने कर्मों से बड़ा होत है। छोड़ दे, बहुत तेज पिरात है बप्पा। अरे, अरे, छोड़ दियो, छोड़ दियो, रहै दियो यार, ई लड़िका है अबहीं हो। मने ई लड़िका है, अच्छे अच्छे के नाक मा दम किहे है, अउ तुहैं ई लड़िका है। अरे बाप रे बाप, बहुत तेज बरवा पिरात है। जिंदगी मा तेल वेल तो लगइबो नाहीं। 2-2.5 महीना होइ गए, एक पुड़िया बजाज के तेल लाए रहे, कहिए नाहीं ओराइ गए। जब कहो कि बप्पा तेल ले आओ तो कहत है भाई वही दिना लाए तो रहेन। ये बाप कम कसाई ज्यादा लागत है। चल अच्छा घरे चल, मास्टर साहेब आए हैं ट्यूशन पढ़ावे खरती। चलो चली। और बेटा, का हाल चाल है? मास्टर साहेब, हिसाब किताब मा बोलेव। हमरे एक्कहि बाप हैं, उहो निरहू, और हम वनही का बेटा होई। बेटा ओटा कहो ना, ना, हमसे बुरा केउ होई नाई। अरे यार, तुम तो खामखा बुरा मान गए। तू बतिये वैसे करत हो। हम तुहसे ट्यूशन नाई पढ़बै। काहे भइया, का भवा? हमार गणित कमजोर है, हमें गणित के दुइ चार सवाल के जवाब हमरे दइ दियो, तब हम तुहसे पढ़बै, तब हम मानब कि तू तो पढ़ाई लियत हौ। अरे, गणित के बात करत हो, गणित में तो हमार महारत हासिल है। पूछो, का पूछा चाहत हो? वो तो अब्बे पता ही चल जाई। तो बताओ, अगर मेरे पास छह टाफी है, दो इसको दे दी, तीन उसको दे दी और एक इसको दे दी, तो मेरे पास कितने टाफी बचे? अरे भाई, तोहरे पास तो एक्को नाई बचा ना। कैसे नाई बची? हमरे पास दुई टाफी और रहा, पैंट में छुपाए रहन, ओका बतइबे नाई किहन, तो दुई टाफी बची हमरे लगे। अरे, ई तो बहुत चालू लड़का है। अब सुनो अगला सवाल। सुनाओ। हमरे पास चार टाफी है और चारों हम फुलगेना का दइ दिहन, तो हम्मे काव मिला? तुहैं मिला घंटा, लइ लियो बजावो टन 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 टन। नाही नाही, सही बताओ ना, हम्मे काव मिला? तुहैं काव, तुहैं तो कुछू नाहीं मिली, चार टाफी रहा, चारों दइ दिहो। तो सुनो, हम्मे मिली गर्लफ्रेंड। अरे भइया, ई तो हमहू से बड़ा शिकारी है। एक सवाल और है, 80 और 90 कितना हुअत है? 80 और 90, 80 और 90, 170 होई। गलत जवाब, 100 हुअत है। नाही भइया, 100 कैसे हुअत है? सुनो, अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, 80 90 पूरे 100। हुअत है ना, 80 90 100? हाँ भइया। एक आखिरी सवाल बताओ, दुई और दुई पाँच कैसे हुअत है? कौनो पन्ना में लिखा नाई है कि दुई और दुई पाँच होई। होई। कैसे होई? दुई और दुई पाँच गलती से होई। तू खुदे विश्व गुरु हो, तुहैं गुरु के कवन जरूरत है? हम जाइत है। का भा भइया, मास्टर कहाँ गए तोरे? ऊ बप्पा, दूनो जन मा थोरे का बहस होइ गए। हम कहेन हम मास्टर बनबै, वह कहे नाही, चाहे डॉक्टर चाहे इंजीनियर बनो, मास्टर हम बना हइये हन। अरे तो का भा, कुछू बन जाओ। अरे डॉक्टरियो में बढ़िया पैसा है, इंजीनियरो बढ़िया पैसा कमात है, और काव चाही तुहैं? अरे बप्पा, तू बात समझतेउ नाई, मास्टरई ज्यादा बढ़िया है। नहीं नहीं, मास्टरई कैसे ज्यादा बढ़िया है, बताओ हम्मे। सुनो कैसे बढ़िया है। एक ठो प्लेन में बहुत मनई बैठा रहे और मास्टर, डॉक्टर और इंजीनियर भी बैठा रहे। हाँ हाँ, तब? तब का, पायलट कहिस ऐसा है, प्लेन पर जवन है भार बहुत ज्यादा होइ गा है, सब रस्सी पकड़ के लटक लियो, नहीं तो प्लेन क्रैश हो सकत है। अच्छा। जब पायलट ई बात कहिस तो सभे रसरी पकड़ के लटक गए। अरे बाप रे बाप। तो पायलट कहिस कि ऐसा है, प्लेन पर भार अबही बहुत ज्यादा है, यह लिए केहू न केहू एक मनई का कुर्बानी जरूर देक परी। अरे बाप रे बाप। तो मास्टर कहिस, ऐसा है भइया, मास्टरे लोग सबसे पहिले बलिदान दियत हैं, तो रसरी छोड़ब हम, सबसे पहिला बलिदान हमार रही। बड़ा गजब भवा। तो यतना सुन के सभे खुश होइ गए, सोचिन मास्टर मर जइहें, हमरे लोग बच जाबे। मास्टर कहिन, बजाओ ताली। अच्छा। अच्छा नाई घंटा, सभे हाथ छोड़ के ताली बजावे लागे, सभे धड़ाम से नीचे, मास्टर साहब ऊपर। यही लिए कहित है हम बनब तो मास्टर बनब। तोहार आदत दोष हम्मे नाई नीक लागत है। आदत अच्छे अच्छे के खराब होत है, तो हमार कौन बड़ी बात है? अब ई कौन बात हुए? अरे, जब घर का बड़ा बड़कवा सुधरिहें, तब्बे तो हमरे लोग सुधरब, ना हुए तो सुनो, अपने काने सुन लियो। घंटी जात है। हाँ, हेलो। हाँ, बड़के बप्पा, हम बोलित है, हम। हाँ, बोल कलुआ। और का हाल चाल है? और सब बढ़िया है, आपन सुनाओ। ऊ बड़के बप्पा, बात कुछ ऐसन रहा ना, ई फोन पे जौन हमरे लोग हेलो बोला जात है, एकर कौनो मायने मतलब हमरे समझे में नाई आवत है। हेलो माने का होत है? काहे से हमार अंग्रेजी कमजोर है, और अंग्रेज सारे कुछ चीजें छोड़ गए हैं, वो हमरे लोग हमेशा फॉलो करीत है। अरे भइया, ज्यादा ज्ञान ना बांट, मुद्दे पा आओ, मुद्दे पा। तो सुनो, बात यस रहा ना कि हम फोन काट के फिर से लगाइत, लेकिन अब की हेलो नाई कहे के रही, कहे के रही और सब बढ़िया है, आपन बताओ। अच्छा अच्छा, ठीक है, तोहरो पहल बढ़िया है, अगर यह चले लागे हमेशा तो और बढ़िया है। हाँ, तो फोन काट के फिर से लगाइत है, लगाओ लगाओ। देखो बप्पा, अब भाई देखो इनका आदत, फोन फिर से लगायन है, घंटी जात है। हाँ, हेलो। अरे बड़के बप्पा, फिर हेलो बोलो, तुहसे कहन रहा ना, कहे के और सब बढ़िया है। अरे, अरे, ऊ तो हम भुलाई गए, बताओ साला, आदत खराब है और कुछ नहीं। चल फिर से लगाओ। अच्छा। चलो देखो, अब फिर से लगाइत है, घंटी जात है। हाँ, हेलो। फिर हेलो बोलो, दिमाग खराब किहो? अरे साला, आदत पड़ गए है यार। अच्छा, फिर से लगाओ। फिर से लगाएन बप्पा, सुनो। हेलो। काहे यार बात नहीं समझते हो? रहे दे भैया, नहीं तोर साइंटिस्ट वाला जौन दिमाग है ना, हमहू का पागल कई दी। अब मानेउ ना? मान गएन भैया। कुल होए तो होए, लेकिन ई ना भूला करो कि बाप तो हमेशा बाप होत है। तो फिर अजमाई लियो, एक ठो सवाल के जवाब दियो हमरे। अजमाइन ली, अजमावे में काव जात है। हाँ, पूछो। एक ठो गंजा आदमी के सर पे दुई ठो बाल रहा, और दोनों में प्रेम होई गए और शादी नाई भवा, बताओ काहे? दोनों में प्रेम होई गए तबो शादी नाई भवा, ई काहे? समझ में नाई आवत है, काहे बताओ ई? काहे से बाल विवाह गैर कानूनी है। बहुत बड़ा हरामखोर है तैं। बप्पा, नाई जानेउ, कब्बो कब्बो ना गुरु गुरुए रहि जात है, चेला शक्कर होई जात है। वैसे जानो, कब्बो कब्बो दादा खेतिए करत रहि जात है और बेटवा यूपीएससी टॉप कई जात है। लेकिन तोसे जे पंगा लिए जे सबसे बड़ा बेवकूफ। कल्हिया गएन चौराहवा पर सब्जी खरीदे, सब्जिया वाला सब्जिया पर पानी मारत रहा। बहुत देर तक हम खड़ा रहेन। हम कहेन, "अरे भैया, अगर सब्जिया के होश आई गए हुए तो हम्मे आधा आधा किलो दे दियो कुल मा से।" और आगे बढ़ेन, किराना के दुकान पर सामान लेके रहा। हम कहेन, "अंकल, डिटॉल साबुन है?" अंकल अंगुरी से नाक खोदत रहे, नाक में से अंगुली निकालते हुए बोलिन, कहिन, "हाँ बेटा, है।" तो हम कहेन, "अंकल, एक काम करो, आप वही डिटॉल से हाथ धोए लियो, हम्मे आधा किलो चीनी दे दियो।" महंगाई और भुखमरी के हद होत है। कुल सामान लायन, घर मा धई दिहन, रात होई गे, सोए गवा गए, डाकू सारे डाका डार दिहिन। कहिन, "बताओ, जौन चौराहे पर की सब सामान लाए रहे, उ सामान कहाँ है?" अब भैया डर के मारा बताए दिहन। सामान लेहे के बाद डाकू लोग कहिन, "बताओ, सोना कहाँ है?" अब हमरे लाग गे गुस्सा। हम कहेन, "मने इतना लंबा चौड़ा मकान बना है, तोहरे नाई बिलगात है, चाहे जहाँ सोई जाओ।" अब इतनी बात खरती बंदूक देखावे के कौन जरूरत है? एक चीज नाई जनते हो कल्लू, मौत, बिक्री, डाका, ई तीनों परे अचाका। हाँ, बात में तो तोहरहू दम है। तो भैया, बाबू, बहिनी लोग, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। वीडियो अच्छी लगी हुए तो वीडियो लाइक कइ दियो और वीडियो शेयर करब तो बिल्कुल ना भूला करो। और जे लोग चैनल पहली बार देखत हो, गोंडा कार्टून चैनल, वो सब्सक्राइब जरूर कइ लियो। और आप लोग ऐसे ही प्यार आशीर्वाद बनाए रहो। मिला जाई आप सबसे अगले वीडियो में। तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।